यकही रे गोदिया कई दुई रे ललनवा, यकही रे गोदिया कई दुई रे ललनवा, बिचरवा अलगा अलगा बा। एकही रे गोदिया कई दुई रे ललनवा, बिचरवा अलगा अलगा बा। एकही रे माई कई दुई रे लड़िकवा, बिचरवा अलगा अलगा बा। एकही रे माई कई दुई रे लड़िकवा, बिचरवा अलगा अलगा बा। बिचरवा अलगा अलगा बा। खाए वाए माई? हाँ भैया, खाएन वाएन। का रे माई, देखत हई सबके बेरन वरन छोड़त हैं। हाँ भैया, अब तो समय आइन गवा बेरन डारे वाला। हमहू यह लखत रहन माई कि अकाल लहरा बरस जात पनिया, तब वही लागे हमहू जुटीत, लेकिन देखत हई सब छोड़े लागे बेरन, हमही पछरत हई। ए भैया, ट्रैक्टरवा बलाए खेतवा जोताई लिया, और मोटरवा तो हइये बा, पनिया खोल के हमने लगाई दिया, छोड़ दिया बेरनिया, और बिजुलिया रहबे करत है, अपन सींचा की है बेरनिया, ओहमा कौन बड़ी बात बा? हाँ रे माई, हमहू ये सोचत हई, आज भाई करा आइ जाते ड्यूटी पर से, तो उन्हीं से कहि दीत कुछ पैसा वैसा दइ देते, बिया उआ लावे भर का, तब वही लागे लाए के छीट उट दीत। हाँ, हाँ, बिया लाया आया और खरा वाली दवाइयो लाया भैया। पिछली दाई दवाई नाहीं डाले रहे, एको धान सही रहा नाहीं। अरे माई, पैसवा देइहें तो उहो ले आउब, पैसवा नाहीं रहा तो काउ लाई? अच्छा ठीक बा, आवे दिया तब्बे कहा। हाँ माई, महीना पूर होए के बा, आज पगार होए वनके। अच्छा ठीक बा माई, जाई हम खाना वाना खाई ली, और आई जइहें छोटकू तो तीन ची बात तय कइ लिहे। जा भैया जा। ला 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 ला। अरे माई, खाई लिहे खाना वाना? हाँ, हाँ भैया, खाना पीना खाई लिहन। आओ बैठ भैया, तीन ची तैसे बात करे के बा। बताओ माई, कौन बात करैया है? ए भैया, बेरनी के बिया डारे के रहा, तो कुछ पैसा वैसा हुआ तो देते, बड़कनू खेतवा जोताई के अपन बेरनिया छोड़ देते। अरे माई, पैसा कहाँ बा? 3 महीना से पेमेंटवै नाहीं मिलत बाटे। हमही नाहीं माई, दफ्तर भरे में जेतना कर्मचारी हैं, सब परेशान हैं। केहू के पेमेंट नाहीं मिली बा 3 महीना से। तब का होए भैया, तोहरे ना आशा रहेन हमरे सब। का होए, का ना, अब हम का बताई अम्मा, का होए, का ना। तोहरी ना आशा बैठी रहेन हमरे सब, और तू तो गजब जवाब दिहा। तब का करी अम्मा, हमही बतावा। कहत हैं अगले नाहीं अगले महीना में देबै, अगले नाहीं अगले महीना में देबै, ऐसे बढ़ावत चला जाता है। अरे तो जब हमें बेरनिया छोड़क ताई मिलबै न करे, तो का करब अगले पिछले महीना में लइके? चल ठीक बा माई, जाई खाना वाना खाई ली, भूख लाग बा। अब बिहान जाब ऑफिसिया में बात करब कि जान कुछ मिलिन जाए। ठीक बा भैया, जा। बड़ी देर होइ गई भैया, एक जने आए ना आए, का जानी कहाँ बैठा रहि गए। तनी गर्मी हुअत ही बाटे, मारे पसीने पसीना होइगा। इतना बढ़िया मेकअप वेकअप कइके बैठी है, लागत बा जबले अइहें तबले हमार मेकअप कुल बहि जाए। ए मलकिन, तू तो लागत बा हमरा इंतजार करत यहाँ बैठ के। तबे तो इतनी देर लगाइन दिहा आवे में। कहाँ रहा, काउ करत रहा इतना देर ले? अरे आवत रहन, वहीं दुआरवा माई बैठी रही, वही से बोले बतलाए लागेन तीन ची। हाँ, माई जरूर तोहार भेंटाए जात ही पहिले। काउ कहत रहिन ही? अरे काउ कहत रहिन, काउ इहे कहत रहिन बेरन वरन छोड़े के बाटे, टेम होई गई बा। कहती ना अपने बड़के बेटवा के बेरन वरन छोड़े, काउ करबा तू? नाहीं, नाहीं, बस खाली वैसे कहती रही। अच्छा, उ कुली छोड़ा, हना लिया, आज हमार पगार भई बा, लिया एका धरा संभारी के। ए लावा दिया लई जाई धरी बटुअर के, यही तो हम कब से इंतजार करती रहन। अच्छा ई बतावा, बुढ़िया से बताए दे नाई दिहा कि आज पगार भई बा? अरे नाही, माई से हम कहन कि 3 महीना से हमार पेमेंटवा ही नाहीं मिलत बा। हाँ, सही कहा। जानत यहाँ, जैसे पहुँचन तैसे माई पगरिया के बारे में पूछिस ही। कहत रही कि पैसा वैसा हुआ दे दिया था, बेरन छोड़वाई दी। बेरन ना, फेरन छोड़े ताई पैसा दे दिया भाई। पगारी वगारी का नाम ना लिहा बूढ़ा से। हाँ, बताया ना कि पगारी पाए है। कई साल से हार बनवावे कहत है, बनवावत ना है। कुल यही घरे में लगाई दिया था कि हमरे बहिन के बियाह परा बाटे, हम हार बनवाउब। अब दियब ना पैसा वैसा केहू का, जाने। अच्छा ठीक बा, ले जा, अच्छे से धई लिया एका। हाँ, हाँ, धरत है अब ले जाए के। हरदम, हरदम कुल पैसा मांग लिया थिन, कुल पैसा ये घरे में लगाई दिया था। अब की हम दियब अब ना पैसा। हमरो चार ठो लड़का बच्चा है कि नाहीं? सब दिन तो दियते है, अब हम ना दिए दियब, अब हमहू बटुअर के धरब। आखिर हमरे चार ठो लड़िका बच्चा है कि ना? एक पैसा नाहीं दिए का है। अच्छा ठीक बा, ठीक बा, जवन तुहे बनवावे क होए बनवावा। जी होशियारी सीखा, अब जवन दइ दिहा तवन दइ दिहा, अब ना दिहा। चला ठीक बा, अब जा, जाई हम लइ जाई धइ दिए का कुल। यही हमरे मनसेधुन के कमाई के ऊपर सब जनी के नजर रहत है। अरे मोरी माई हो, अरे बापा रे, अब ना बचबै। आय, अरे जियरा निखरा। अरे गोड़वा बहुत जोर से पिरात बा रे। अरे मुड़वा फाट जात बा। अरे कहाँ गया कुल? अरे उखरी परा का? हाँ? अरे भैया, अरे कहाँ आया कुल मिला? हाय राम हो। का भा दादी, काहे चिल्लात है? अरे भैया, गोड़वा में बहुत जोर पीरा बा, मुड़वा फाट जात बा, पूरी देहिया बहुत जोर पिरात बा भैया, रहाई से नाई ना। आ, आय। अम्मा हो, ए अम्मा। का भा अम्मा, का भा? अरे दुलहिन, पूरी देहिया एकदम टूट जात बा, बहुत जोर पिरात बा। आय राम हो, हथवा गोड़वा सब फाट जात बा। आय, आय। देखी बुखार त नाय ना माई? का जानी भैया, बुखार बा का बा, पूरी देहिया में पीरा उधरियानी बा। आय, रहाई से नाई ना। झिनकू भैया लखन, उठावा बूढ़ा का, लइके चली डॉक्टरी, चली वही दवाई सुई कराई तब ठीक अइहैं। हाँ ठीक कहत है अम्मा, चल उठाओ लइके चली वही धोबी डॉक्टर खिया। उठा अम्मा उठा, चला डॉक्टर का देखा के लइके आई। ए हे उछिन्नी गाड़ू, तू कहाँ चला हया? कहूँ ना जा, अब तोहरे पैसा खर्चा होए, फालतू दौड़त रहत है, लइके जाए दिया। तुहसे कहे रहन है कि हमें हार लिए के बा, तो तू हुआँ दौड़ा जात है दवाई करावे। चला चला भीतरी चला बताई, चला जौन काम करे के बा चल के पहिले वका करा। अरे कहाँ गए चाचा? आवत ना है पिछवा भैया। नाही त का जानी कहाँ घुसर गए, देखाते ना आया है। अरे जवन आए गए रही छुलाछन, भला एक ले गए होइहैं। जवन तोहरे चाची हैं, उनके मारे कहूँ जाए के पावत है। चला ले चली भैया, वो जाए चाहे जिन जाए, हम तो लइके जाब। चला हम ले चलत हई, बूढ़ा के दवाई कराउब हम। एने तोहरे बापो खूब नीक है, हरदम बहरियाने रहत है। अच्छा बोलू ना माई, चलू चलू, जौन सुई दवाई होए कराए, बाबू से कह दिया पैसा देइहैं। बहुत लबलबान रहत है, अबहीं तुहिन का दुहती न आई। अरे तो हम गयन कहाँ? तोरा जात त रहा, हमहीं न रोके होई त मानते। ते घर के खर्चा तुही देखा, बूढ़ा बीमार हुए उनका देखा, उनका बेटवा पढ़त बा ओकर खर्चा देखा, तोहरे कुल भीड़ परी बा। कहाँ जात हया? जा राजू, टोक दिहा, यहीं रहा, अब्बे आवत हई। कहूँ चला बाई? कहाँ चलबा हुआँ घामे में? जात हई बाजारे, अब्बे आउब। जरूरी कामे से जात हई, तू यहीं रहा। अच्छा ठीक बाटे, हमरी ताई समोसा और ठंडा लेहे आयु। हाँ हाँ लेहे आउब, जा यहीं घरे रहा, जा खेला वाला। अब बैठा का ताकत यहाँ, चली हाली से, घाम हुअत बा। बैठ गई, अब चली। हाँ चला। कहाँ गए हमरे घर के मनइवे सब? केहू देखात ही ना आइना। आखिर कहाँ चला गए कुल घरे? कौनो देखात ही ना आया है दुआरवा, न घरे में कौनो है। अरे ए कलुआ, हियाँ आव त। का बा बड़का दादा? का रे, कहाँ गए सब? केहू देखात ही ना आइना। का जानी बड़का दादा, हम तो यहीं खेलत रहन, हम का जानी। न देखे नहीं, हमार मम्मी पापा गए बाजारी। अब तोहार बड़की माई और तोहार भैया कहाँ गा? मायू ना देखाती बा। का जानी हम, जब हम रहबे नहीं किहन त का जानी। सराऊ दिन भर तू घूमते रहत है, ई ना कि मोहारे दुआरे बैठी। अब खड़ी का वहा, जा, जा घूमा। पता ना है कहाँ चला गए कुल मिला। खाना पीना का आशा ही ना है ना, चला तिनची आराम है कैली। चला अम्मा, चला, चला, वाला रखा टिवा पे। देखत ना आया, हाँ? मारियन के नींद आई बाटे। हे, उठा। कहाँ चला जात है मोहार दुआर छोड़ के? हरदम उड़ा रहत है। अरे, चला गए रहन तिनची यही चौराहवा पर ले। दिन भर तू घूमते रहत है, दिन भर वही चौराहा, दिन भर। जब देखा तब चौराहा पे। और कौनो चीज की तोहरे फिकिर ना रहत है। अरे का भा मालकिन, काहे इतना भड़की है? देखत ना है, अम्मा के तबीयत खराब हो गई है अचानक, लेके गन कौनो खान अस्पताल, दवाई लेके आवत है। का भा रहा रे माई तही का? अच्छा आओ माई आओ, आओ ओलर खटियावा पे। अरे माई, का भा रहा तही का? अरे भैया, का जानी का होई गा रहा अचानक, यह गोड़वा ओड़वा एकदम फाटी जाता रहा। बतास पकड़ ले रहा, बतास। तो काउ कहिन डॉक्टर? काउ कहिहैं काउ, दवाई दिहिन, सुई लगाइन, कहिन अपन लइके जा। अपने तो घरे दुआरे रहते ना कि दुखे बीमारी केहू के लइके जा कहूँ। अच्छा लेट जा माई, लेट जा, लेट जा, आराम कर। कहो बाबू, कहाँ चला जात है तू? अरे कहूँ गा नाय रहन राजू, वहीं एक जने खिया पंचायत होती रही चौराहवा पर, वहीं बैठी गा रहन। हाँ, बहुत तोहे पंचायत नीक लागत है। घरे दुआरे ख्याल नाय रहत, जात है हुआँ पंचायत काटे। अरे उहे पंडुआही जवन पतोहिया बा, उहे मार रयाल मचाए बाटे। हाँ, वो तू गंगाराम के पतोहिया पीछे मार दीवाना भवा हया। ढेर उल्टा ना बोला करा तू मटका। नहीं, सीधा बोली तुमसे, खाया है तुरंते गया है। आई रहे बोलावे तब गयन है, वैसे नाय गयन फालतू मा। अब का रे झिनकुआ, कहाँ गए तुहार चाचा? कवन चाची चाचा, हमरे सब का जानी। काहे, वही ना आई गा रहे सथवा का? बूढ़ा चिल्लाए लागिन त दौरी हम आएन, आ हमरे पीछे इनके चाचा आए हैं। अब जैसे वही निकले तैसे लप से उहो चली आई पीछे पीछे। तब हमरे सब कहन लइके चला जाए, डॉक्टर के देखाए लावा जाए। अब हम सब बूढ़ा के लइके बहिरी आनेन, अब उ भतारे खींच के लइके कोठारी में बंद कइ लिहिस। जवन मेर खींच के लइके कोठारी में घिरावत। अरे भाई, यहीं कलुआ रहा, खेलत रहा, हम ओका बलाए के पूछन, हम कहन, "कहाँ गए सब?" कहे लाग कि हमार मम्मी पापा गा हैं बजारे। आई गए होइहैं, जइहैं हइये बजारे घूमे। महतारी के तबीयत इतना खराब ही रही, इनका नाहीं देखावे लइ गए। अब मेहरी के लइके बजारी चला गए गाड़ी बैठाए के। हमरे सब पैदल लइके गए बूढ़ा चौराहा पर ले। चला ठीक बा, चुपाई मारे रहा, जौने करे उहे भले बा। माई कुछ खाए वाए है? मौसमी के जूस वूस पियाए हो हमरे माई का कि नाय? हाँ, एक गड्डी रुपया जौन हमका दे दे रहा, वही से सेव, संतरा, केरा, मौसमी कुल के जूस बनवाए के पियाए देहन बूढ़ा का। ई कहा कौनो खान सुई दवाई कराई लायन। अरे जात है अब, जा बजरिया से लावा अम्मा के ताई जूस वूस। खाए वाए उनका मन नाय कहत बा। चला ठीक बा मटका, ज्यादा अब चिल्ला ना। और खाना वाना दिया खाई ली, अब जाती हम अपने माई के ताई ले आउब जूस और फल वल। ए माई, देखत है एको बयार वयार डोलती नाय ना, ले चलो कोठरिया मा, दादी को ओलार दी और कूलरवा चलाए दी, वहीं आराम कइ लिए। हाँ, सही कहत है भैया, चल उठकाई ले चल बूढ़ी का। चला उतरा, उतरबू कि बैठी रहबू ऐसे? हमरे भौजी के चैन नाय रहत, जब्बे पावत हिन तब्बे टनटनाए रहत हिन घंटी। हेलो, हाँ बिट्टी। हाँ भौजी, और भले हयू? हाँ, हम भले हई, तू सब भले हया? हाँ, भले हई हमरो सब। और का होत बा? कुछ नाय बहिनी, है गर्मी होत बाटे, पंखा चला के ओलरी हई। ये से आज हमरी वारी भुलाए के फोन कइ दिहू। अरे दीदी, एक ठो बहुत जरूरी काम रहा तुहिन से, सोचत हई कही कि ना कही। कहतू न जवन कहै क हुए, नीके नीक कहियो। अरे दीदी, सब नीके नीक बाटे, कुछ पैसा चाहत रहा हमका। केतना? इहे कुछ 1.5-2 लाख रुपया चाहत रहा। तीन यहाँ भौजी मजूरी संजूरी कहूँ मिलती नाई ना, तो उहे 1.5-2 लाख रुपया मिल जात तो कौनो धंधा डारी देते। मजूरी कइके कमात कमात गा है अकताय तोहार भैया। इहे कहती रही एक बात कहवैया है, इहे एतना कहम डराती रही हूँ। अब पैसा कहि दिया भैया आवे सबेरे ही लइके जाए। तो ठीक बा फिर दीदी, बिहान भेजी थी। हाँ रखा फोन, सबेरे पठाई दिहू भैया का, अइहे लइ जइहे। जय जगह गएन सरवा, सब जगह इनकार होइगा। है निहारी बा, जब अपने ना आए तो सपने ना आए। का भा, जहाँ गए रहे कमाओ ना आए भा का? का हुए, केउ ना दिही, सब इनकार कइ दिहिन तुरंत। यही घाम में हमहू तू दौराए दौराए मार डावती यहाँ। खाए दिया, छोड़ा हटावा, ई धंधा रोजगार वाला विचार मन से हटाइन दिया। यह मजूरी सजूरी कइके दुइ पैसा कमाब, हम चले खर्चा, और काव करब? चला ठीक बा, तू टेंशन ना लिया, हम दीदी से बात कइ लेहे हई। अच्छा, अच्छा, बतिया नहीं दीदी से? हाँ, दीदी के लगे फोनवा किहे रहन है, कहन है कि दीदी 1.5-2 लाख के जरूरत रही, व्यवस्था कइ दे तू। तो कहिन ठीक बा, व्यवस्था कइ दे है, और भैया पठे दी, वहीं सुबेरे लइके जइहे। ना तो बात हुए, हम कहित कौनो इतराज तो ना करिहे, कहूँ कौनो अनबन ना होइ जाए। नाही, नाही, कौनो इतराज नाई ना, दीदी खुदे कहिन, पठे दिया भैया का, हम दे दिया बस सबेरवा। अच्छा, तब ठीक बा। तो जा ले आवा पैसवा, दीदी कहे रहिन कि सबेरे ही पठाई दिहु। हम कहत हई कि चल तू ना चला, तुहू घूमी आवा, दोनों जने चली सत हवे। चलते ना, चलबे करब, का करइन के बा हमका। चला फिर उठा चली, जुड़े जुड़े लौटी आई। चला, चला फिर चला। का हो, हियाँ का करती है? कुछु नाय, ई गर्मी के मारा कहूँ रहे ना, नहीं बयार बहत रही, यहीं बैठी है। आवा बैठा, तुमसे तीन चीज काम बा। का बा, बतावा? कहत हई ना, भौजी हमरे फोन किहे रहिन ही वहीं के। अच्छा, कुछु बावा का? बेटवा भवा बरही वरही करावती हैं? तोहार अंधियारिन रहत है, हरदम उनके बेटवा होए। अरे हम कही कि जाना का फिर से भवा हुए। है मजाक ना करा, सुना, कहती रही कि 1.5-2 लाख रुपया हमें दे दिया। अच्छा। वो नहीं भैया, हमरे कौनो बिजनेस करैया है। अब हम उनका हामी भर ले हई, जबान दे दिहन कि आवा लई जा 2 लाख रुपया। चला फिर दे दिया भाई, जब कही दे हई तो। मौका पे दइ दिया, अपन धंधा बिजनेस चालू करें, फिर धीरे धीरे दइ देइहैं आपन। ठीक बा, फिर दइ दिया। अच्छा हे सुना, एक बात और पूछइया है। अब का बा? जोरे से ना बोलते, तू तो डंका पीट दिया था। कहत हई, जवन 3 लाख के हरवा कलिहा बनवाए के लायन है, उहउ दइ दिया अपने भौजी का, लइ जाए वहीं धरे रहे। ना हियाँ केहू देख ले तो बवाल होइ जाए, बवाल। हाँ, हाँ, ई बात सही कहती है। हाँ, तो दइ देबे। हाँ, हाँ, हुआँ सुरक्षित रहे, उनका दइ दिया, लेकिन उनसे बताइ दिहू कि तिनची ढंग से रखे रहिहैं। हाँ, हाँ, हमार भौजी हमक नाय ना बढ़िया से धरे रहे, तोहार पहिरा ना जाए। अरे, हम ई नाय कहत हई, जैसे पहिरे क होए पहिर वही लेइहैं एक आध दुइ दिन, लेकिन हेरवइहैं ओरवइहैं ना। अरे, इतना महंग हम कहाँ से फिर बनवाउब? कहि दिहा ना चिरकुटवन वाली बात कही, तिनचिन भर में तोहार जीव छोट हुअत है। ए, जब देब धरे ताई तो बढ़िया से धरिहैं कि हुआँ वैसे धरिहैं? चला ठीक बा, फिर दिया तिहा तो दइ दिया, हम कौनो कहत ना है कुछ, जौने में तू खुश रहा उहे भले बा। अच्छा, ई मतलब, चलत हई अपनी मम्मी से बताउब। अम्मा, ए अम्मा, दवइया खाई, अब आराम बा? हाँ दुलहिन, हाँ, अब आराम बा तिनची। हाँ, बैठी अगोरती ना रहा करा, टेम पे खाना पीना खाए के दवाई खाए लेवा करा। आ तनी मनी गोड़वा पिराए लागे तो हमका बलाए लिहू, ले ओबे कटोरी में तेल गरम कई के सरसई के, आ मीज माजी देब नीक के। माई, हे माई। का बा झिनकू भइया? हे माई, अबहिक सुन्यान है, चाची चाचा बतलात रहे। और कहत रहिन चाची कि हमार भइया 2 लाख रुपया माँगे हैं, उनका दइ दिया बिहानइ है। और कहत रहिन कलिहाँ हरवा जौन बनायन है 3 लाख के, उहउ दइ दिया अपने भौजी का, धरे रहिहैं लइ जाए के। और अगर हियाँ रहे तो इनके सब बवाल मचाई देइहैं। अच्छा, अच्छा, तो एकरे माने आ जइहैं उनके भइया भौजी पैसा आने। हाँ माई, आजे की जान अउबे करे। कहाँ पैसा बा जवन देइहैं? कमात नाय हैं, सरकारी नौकरी करत हैं, रुपया कमी बा? बतावा ले, हमार सुई दवाई करावे ताई इनके लगे पैसा नाय ना, अब नैहरे दिए ताई रुपया इनके निखरी गए। अरे त कुल वनही करावती है ना छुलाछन, जब मेहरी कहे में चलिहैं त और का होए? बतावा अम्मा, अपने घर नाय ना उनका गहना धरे के ताई, भौजाई के दियती है गहना धरे का। आ दियती ना, हमरे काव लागत बा, कवन काम बा हमसे? भइया, बेरनी का बिया डारे के ताई और खाद मंगावे के ताई हम पैसा मांगत रहन, त कहत रहे कि हमार पैसा वही ना मिलत बा। और गहना गढ़ावे के ताई और नैहरे पैसा पहुँचावे के ताई उनके रुपया होई गए। अगर यही ना मिलत रही त कहाँ से पाइन पैसा बा? अब्बे हम पूछी थी, अब्बे पूछी थी दोनों परानी से। का पूछबू बूढ़ा? कुछ पूछे पछोरे की जरूरत ही नाहीं ना। नाई दिहिन नाही सही, का वही नाई दिहिन त बियरन न परे? चुपी मारे रहा अम्मा, तोका दू कवर खाए से मतलब बाटे और पहिरे से मतलब बा। तू खाए पहिरे के ना पाउबू, कुछ कहे जरूरत नाई ना केहू का। काहे ना कही, अब चले दूसरे घर भाट है, अब अपने घर में कंगाली धरे रहे, अपने घर की ताई नावन के नहीं करत। अरे तो उनका कमाई हुए चाहे जवन करे, का करबू? और का भाई, कमात हैं, दिए चाहे ना दिए। आवा अम्मा, जब अपने महतारी का नाई भये हुए, तोहरे सुई दवाई का नाई दिहिन, तो हमरे सब का का पूछिहैं? ऐसे ना देइहैं, वो घर में नाई रहती हैं, घर का अन्न नाई खाती हैं, ना देइहैं तो कहाँ से पैदा होए? अब्बे हम कहबे। नाही, कौनो जरूरत ही नहीं ना कहे के। बहुत कटीली बा, महा खुर्राहट मेहरारू बा। अबे कुछ कहबू ना त कौ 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 करे लागे, तोहरे जीव का लागी जाए। सोचा, जब वो छोटकऊ के नाई छोड़त त तुमका छोड़े। अरे बूढ़ी, तहिका आराम भवा तिनची, तै आराम करू। आराम त बा भैया, लागत बा यही टेंशन से फिर गिर जाबे। हम कही तुमका कवन भीड़ परी बा, दुनिया भर का टेंशन लेके बैठी है। हमसे खा पिया और सोवा, ज्यादा फाई फाई ना करा। जवन हुए तवन देखा जाए। सुना अम्मा, तोहार बेटवा होई गए मेहर बसा, जितने मन के मेहरी कहत है उतने में करत है। बतावा बहिनी, ये सब मेहरारू के कब्जा में होई जाए बेटवा कि महतारी बाप का भुलाई जाए, इतना ये बदली गए। दिने भाई भौजाई इनके साथे इतना किहिन, खेती बाड़ी संभारिन, वही के बल पर ये पढ़िन लिखिन, अब आज नौकरी पाए गए तो इतना इनके रंगबाजी आवे लागे। महतारी बाप भाई भौजाई कुछ नाय भए, कुल उहे मेहरी होई गए। का करबू अम्मा, जेकरे जितने दिमाग रहे उतने त काम करे। ई कुल टेंशन तू छोड़ा, अब आराम करा, ना फिर तबीयत खराब हो जाए, फिर भोगबू। भोगबू का, हम इनका भोगबू। अच्छा ठीक बा माई, हमहू जात हई दादा के लगे। अच्छा अम्मा बैठा जाई, हम कोयरवा बाली ली। बतावा ले, सरवा इतनी घास ही होई के बा कि साफ करत करत हालत खराब हो जाती बा। तेरी धाने के बैठुआरी न जाती बाटे, हिम साफ करत करत हालत खराब हो जाई। दादा, का हुआ झिनकू बेटा? यही है दादा, कब से हम तुम्हें हेरत हई। का करी, अब देखा था दुनिया में घास भई बाटे। एक जनी है उनके घर से निकले के मना ही ना कहत कि आवे, छोली छाली ले जावा करे। चली जात ही, का जानी कहाँ घास काटे बहनी दीदी के साथे। देखा त हा, कोहड़ा फरा वका तूर के लइ गई खाइ लिहिन, लौकी फरी वका लइ गइन तूर के खाइ लिहिन बने बने। रोज रायता, रोज पकौड़ी, रोज पूड़ी सब्जी। आ ई घास यतनी ले जामी बा, यका छोड़े वाला केहू नाई ना। जबले हमहीं न साफ करब, तबले न साफ होई। एहरी धान के खेत कुल साफ करे के बा, एहरी यहूँ झाली होइ गए बा। दादा, हे दादा। अब तोहार का पछरा बा? अरे दादा, इहे कहत रहन कि हमरे सथवा वाले सब एडमिशन करावत हैं, पैसा व्यवस्था होइ जात तो हमहू एडमिशन कराई लीत। जाके परे इलाहाबाद पढ़े, केतना लागत ब्या? कै रुपया लागी? अब इहे जवन लाग जाए 60-70 हजार, खर्चो खुराकी लागी बनावे खाए के ताईं। आ खर्चा खुराकी कवन चिंता बाटे, एक बोरिया चाउर उठाए ले जाए, एक बोरिया पिसान, अपन बनाया खाया। हाँ, तो कोचिंगिया के फीसिया, जौन बा रूमवा भाड़ा वाड़ा, एकर कुल के व्यवस्था कई दिया। 60-70 हजार तो लागिन जाए तबो। अच्छा, तू जा पढ़ा, अब्बे हम जुगाड़ लगाई थी, मन लगाए के पढ़ा। का जानी कहाँ गए भईकरा हमरे। हो, वह जात हैं, कहूँ घूमे बहरिया न है का? अरे भईकरा, तनी हियाँ आवा तो। का हुआ भैया? अरे हम इहे कहत रहन कि कुछ पैसा के व्यवस्था होइ जाए। काहे, कौनो काम बा? काम हइये बा, झिनकू के एडमिशन करावे के रहा, उहे होइ जाए 60-70 हजार, तब एडमिशन वहाँ करवाए दीत। अब देखता है, हमार सारी जिंदगी यही खेती किसानी में बीत गए। हम नाय चाहित कि हमार लड़िको इहे करे। कम से कम हम नाय पढ़े लिखन तो वक्त पढ़ाई लिखाई कुछ बनाई दी काबिल। हाँ, वो तो हइये बा भैया, लेकिन अबही कहाँ व्यवस्था होइ पाए? काहे? हर महीनवा तोहार पगरिया आवत बाटे, अब का करता है कुल पैसवा? कहाँ, 3 महीना से पेमेंटवा ही नाहीं मिलत बा। हुआ तो जुगाड़ करा, अब पढ़ी लिख लिया, एनहू आगे बढ़ी जाए, ये बढ़ जइहें तो अपन तोहरो लड़का बच्चा कुछ मदद कइ देइहें। हाँ, हाँ, बतिया तोहार ठीक है बा भैया। चला ठीक बा, बताई थी फिर। रुका रहा, हम आवत है, अबे बताई थी। इनके कुछ माजरे ना हमरे समझ में आवत बा। बेरन छोड़े के ताई मांगे, वहू के ताई पैसा नाहीं निकरा। अब फीस जमा करे के मांगत है, वहू नाहीं निकरत बा। का जानी का करत है ये कमाई के। अरे हे मलकिन, हियाँ आवा तो। का भाई? भैया पैसा मांगत है। के थूकता है? वही झिनकुआ के एडमिशन करवावे के बा। तो हम का करी एडमिशन करावे के बा? कहीं ना देते करौते। अरे तो पैसवा मांगत है हमसे, कहीं दे दिया 60-70 हजार तो एडमिशन करवाई दी। तो का तू कहा है? हम कुछ कहेन वहन ना कहेन, अब्बे हम बताई थी। हया तू एकदम गधा है, एकदम गोरुए हया, एकदम तोहरे पैसा का अकिल बाई नाई। तू साफे साफ मिनहा नाई कह पाया कि हमरे लगे पैसा नाई ना, कहाँ से दिया बा? आखिर घर का पूरा खर्चा तू ही देखा, और उनके गेदा गेदहरा पढ़ावा, कोई तू ही कुल जिम्मेदारी ले ले है। सीधे मिनहा कह दिया, साफे साफ कह दिया, हमरे लगे पैसा वैसा नाई ना। आखिर हमारा चार ठो बाली बच्चा है, उन्हों ताए कुछ रुपया पैसा धरब कि वैसे रहबे? कह दिया, जहाँ से मन कहे तहाँ से फीस फाटा जमा करें, पढ़ावे चाहे ना पढ़ावे, हमसे ना मतलब बा। अरे अब हाँ, कहाँ से पैसा उनके लगे रहे? अब ये खेती बाड़ी में करत हैं, वही खेती बाड़ी से हम पढ़ाइन लिखाइन। अब इतना परिवार बा, जौन हुआ तवन यही खर्चे खुराकी में चला जात है। हाँ, हम तू और हमार गेदहरे खाली खात है, और उनके गेदहरे नाई खाता है, उनके मेहरिया नाई खाती है। जितना हम तू और हमार गेदहरे खात है चारों, उतना तो मटका भैंसियो जौन है अकेले खाए जात है। चुप मार के कह दिया, हमरे लगे पैसा नाई ना, हम पैसा बटोरत ही अपने बाल बच्चा के ताई। तू कमाता है अपने लड़का बच्चा के ताई कि उनकी ताई कमाता है? जिंदगी तोहरे अकिल ना होए, एकदम तू गदहा ही रहबा। चला ठीक बा, कौनो बात ही नाई ना, अबे हम मिनहा कह दिया बस। हाँ, साफे साफ मिनहा कह दिया, हामी भरा ना, कह दिया हमरे लगे पैसा वैसा बाय ना, जहाँ से मन का पढ़ावे लिखावे। अच्छा ठीक बा, तू जा, अबे हम बात कर लिया। भैया, ए भैया। का बा, भवा जुगाड़? अब कहाँ से जुगाड़ होए भैया, पगरिये ना मिलत बा 3 महीना से। अब का करबे करी, हम सोचे रहन पगरिया मिल जात तो दे दीत, करा दिया एडमिशनवा। अरे अबले मिलत ही रही पगार हर महीना, अब 3 महीने से तोहर पगार ना मिली बा। हमही का नाई भैया, केहू का नाई मिली बाटे, चाहे जैसे पूछ लिहा जाए के, केहू पाए नाई ना पगार, सब परेशान है यहाँ। हाँ, ठीक बा, कौनो बात ही नाई ना, जब नाई मिलत बा पगार तो का करबे करबा। हाँ भैया, पगरिया मिल गए हुआ तो हम इनकार थोड़ा करी, मिलती नाई ना तो कहाँ से करबे करी। एक आशा रहन, कहन दई दइहें, एडमिशनवा कराई देबे। अब हम काव करी, जौन गेहूँ चाउर रहा कुल घरे खाए के बैठ ही गए, वहू ना बचा, बाकी बेच बाच के एडमिशन कराई अपने लड़िका के। मूड बहुत खराब बाटे, अब घास पात कुछ न काटब, जात है चौराहा पे। बतिया करे है दीदी से सही से, कहे हैं दिए पैसवा? हाँ, हाँ, दीदी अपने कहिन ही आवे लइके जाए, कहिन सबेरवा पठाई दिहु भैया, कहिन लइ जइहें। चला तब ठीक बा। ए भैया, दुआरवा हमार बुढ़िया और हमार जेठनिया त नाई रही, तोरे सबका आवत देखिस त नाई? नाही बहिनी, ना तोहार बुढ़िया रही और ना तोहार जेठनिया रही, केउ नाई रहा दुआरवा। चला तब भले भाई। अच्छा भौजी, अब रहा एक दिन जानियो, अब आज रहा, बिहान जायो। नाही बहिनी, रोका वोका ना, देखती है गेदहरे परेशान होइ जइहैं अकेले। अब बताए के ना आए है लड़कन का। आज ये अम्मा है ना देखे ताई गेदहरन का। अही बहिनी, गर्मी के दिन हुए, देखती है माई ना संभाल पाई लड़कन का। हे दीदी, जौने कमवा के ताई बलाए है उहे कइ दिया और हमरे सब चला जाई, जानियो। हाँ दीदी, फिर कहिया आउब तो रहब हमरे सब, रात भर रहब, सबेरे जाब। अच्छा ठीक बा, रुका रहा भैया, हम लइके आवत हई। ना लिया भैया, 4 लाख बटोरे है, जौन तुमका काम होए तवन लइ लिया इमा से। नाही बहिनी, 2 लाख का हमें काम बा, 2 लाख दइ दिया, बाकी तू लइ जा, धइ लिया। हाँ ले ले भौजी, हमार नौलखा हरवा 3 लाख का बनवाए है, इहो लइ जा घरा धइ दे। अगर हियाँ रहे तो होइ जाए बवाल, कहूँ हमार जेठनिया हमार बूढ़ा देख लिही तो बहुत झगड़ा करिहैं। ठीक बा बहिनी, तू टेंशन ना लिया, लइ जात ही हम धइ दिया बढ़िया से सिरजी के। चल ठीक बा बहिनी, अब हमरे सब चलत हई, फिर कहियो आउब तो रुकब। बहिनी, तोहरिन खान बहिन अगर सबके रहे ना, तो सबके बेड़ा पार होइ जाए। अरे भैया तुहूँ, जब हमरे बात दियत हई। अच्छा बहिनी, चलत हई, लड़िकवै लखतै होइहैं। ठीक बा भौजी, जब ना रुकबू त जा। अब खड़ी भई के लखत का बा, लइ जा पैसवा धरा ठीक से। बड़ी गर्मी हुअत बा भाई। कोहो हे भाई करा, हमहीं मिला रहे तुमका चूतिया बनावे के ताईं। काहे, का भइगा भैया, हम कहाँ तुहें चूतिया बनाइ दिहन? कोहो ई बतावा, तू तो कहत रहा कि भाई हमें 3 महीने के पगारे ना मिली बा। हाँ तो सही बात ही भाई, कहाँ पगार मिली बाटे? अबहीं ना मिली बा भैया, केहू के ना मिली बा। अरे चला, केतना तू झूठ बोलबा, एतना बड़ा धोखा हमें दइके तू करबा का? अरे सही भैया, हम झूठ नाहीं बोलत हई, तुहें काहे के धोखा दियबै? हम ना मिली बा पगरिया। अबहीं तोहरे दफ्तर के बाबू मिला रहे न चौराहा पे हमका, और वह बात इन बात पे कहे लागे कि एको महीना पगार केहू के रोकी नाहीं जात, सबके पगार दे उठी बा। कहो चाचा, ई बतावा, पैसवा नाहीं मिला बा तुमका, त चाची कहाँ से 4 लाख रुपया बटोर के धरे हैं? 4 लाख रुपया? तई कहाँ देखे झिनकुआ? हे बाबू, अबहीं का आए रहे मामी मामा, तो हमहू गए रहे कमरवा में, वही दरवाजा के लगा लुकाई गए। देखेन तो चाची अपने भैया का 2 लाख रुपया दिहिन और चाची 3 लाख का एक ठो हार बनवाए रहिन, अपने भौजी के हरवा दिहिन, कहिन लइ जा हमार हरवा धरे रहियो, जब हमें जरूरत रहे तो हम लाइके पहिरब। 4 लाख रुपया निकाले रही चाची, कहत रही अपने भैया से कि जेतना तोहार मन कहे लइ लिया, चाहे चारो लइ लिया। तब उनका भैया कहिन नाही, हम दुइये लेबै। तो 2 लाख लइके गए हैं और 2 लाख चाची धरे हैं लुकवाई के। सुन्या, मने तुहई नाय देख रहा तो तू साफ साफ मिनहा कह दे होते, का घिन्नी घिसावत हा हमका? का वा मारी चिल्लात है? छोटका, इनसे हम कहन है कि पैसा दइ दिया, बियरन लाई, बियरन डाई दी, तब ये कहिन हमार पगार ना मिलत बा। काल कहे झिनकू के एडमिशन करावे बा, पैसा दइ दिया, तब ये कहिन हमें पेमेंट ना मिलत बा। तब कहाँ से रुपया निकरी जौन अपने भैया भौजी के दिही हूँ? 2 लाख रुपया कहाँ से निकरी, कहाँ से दिही हूँ? 2 लाख नाहीं दादा, 4 लाख। कहाँ से निकरी 4 लाख रुपया, कहाँ से दिही हूँ? हाँ दिहिन तो आपन कमाई दिहिन, तोहार कमाई नाहीं दियत है, जौन एतना चिल्लात है। ये झिनकुआ दहिजरा पूत जवन बाटे, चिंगुलहवा, ई त चारी ओरी पहुँचा रहत है, चुगली लड़ावे के ताईं। इन्नी गाड़ू हरदम ताका झांकी लगाए रहत है, कहाँ का हुअत बा, कहाँ का ना। हे, जबान संभार के बोलियो, नाहीं जबानिया पकड़ के तोहार खींच लियब राखी लगाए के, का जान लिहियो। कैसे तू कहियो हमरे बेटवा के चुंगुलहवा? कैसे कहियो? भतार काटो। भतारे कमाई चोरी चोरी कुल नैहरे भेजवावती है, गहना गुरिया बनावे बनवाए उहो भेजती है नैहरे, ऊपर से चिल्लाती है यू। अब भेजब तब अपने भतार के कमाई भेजत है, तोहरे भतार के कमाई ना भेजत है, मोटका। अब्बे मोटका मोटका कहबू ना, पकड़ के तूर दियब तुहका। हाँ, एका जान ली घुघुट्टा हव। आवा मोटका हथिया बाबा, तू से कमजोर ना है, पकड़ के तुहिन का मुकी दिया। देख लिया भाई करा, देख लिया, कह दिया अपनी मेहरी को मुँह बंद कर लिया अब। ना अब्बे हमरे गुस्सा चढ़त बिया। का वा बड़ी बबरसियर भाई है, और भतार का कमाई, भतार का कमाई करे जाती है। के के कमाई है पठवती है कुल नैहरवा, के के कमाई है पठवती है? उनका कहाँ से लाई हो तू? कहाँ से लाई हो? कहाँ से आए हैं मैं? कैसे कहाँ से लाए है बूढ़ा? अरे अपने नैहरवा से लाए रही पैदा कई के ना, नैहरवा से तो लाए रही नी, तब तो माई बनी है मन के। तुहू बड़का पैदा कई के लाए रही होबू नैहरवा से, तो हमहू पैदा कई के लाए होबे। ए हे छुबुलका हे, बहुत तू चिबिर चिबिर बोलती है। देखत है जब से आए हो तब से घर में तहन बिहन मचाए दे है। हमरे घर में इतनी शांति रही कि कुछ कहे के नाहीं, लेकिन जब से तैं आए के एकदम तहलका मचाए दे। ले आपुल धापुल, ले आपुल धापुल। ओ देखा, बड़का बेटवा हमार इतना मेहनत मजदूरी कई के यही खेती किसानी में कमाई के इनके भतारे के पढ़ाई से लिखाई, नौकरी लगवाई, आज कमाए लाग तो ये मालकिन होई गई। बेटवा हमार अब हक जमावत यहाँ ये, केकरे में हयू, कहाँ खात यहाँ, कमाई के लाए रही अपने कि तोहरे नैहरवा वाले देहे रहे तुमका? आ तू उछिन्नी गाड़ू, अपनी मेहरी के आगे बोली नाई पउत्या, गूंग भवा है। जा, जब तोहन के एतना घमंड बा, तो हम अपनी जायदाद से तोहन का बेदखल करत हई। यही बड़के बेटवा पतोहू के नाव आपन पूरी प्रॉपर्टी लिख दिया। जा, उहे नौकरी लइके चाटा, उहे जौन रुपया कमाइहैं, वही से खायू, पहिरियू, रहियू, और वही से जमीन खरीद के घर दुआर बनवायू। जा हरामजादव, तोहर मुँह बहुत चलत है, तोहरी जाति आज हमहू अपने घर से बेघर होइ गए। माई, हमका माफ कइ दे, हमसे गलती होइ गई, हम एकरे हरामजादी के हम लागी गए। अब हमार दिमाग खुलि गा, अब एका हम एक्कौ कहा न मानब, हम जवन कहबी अम्मा तवने करब। जा पैसा लइके आओ जौन धरे है बक्सा में बंद कइके, दे 70,000 रुपया दी भैया के, जाए एडमिशन करावे। रुपया नाई रुपई दिया उछिन्नी गाड़ू, जा लइ लिया। हाँ?